देखो बाबू, हरदम हरदम बकचोदी ना करो। जब कही थे लई दिया भैया, कुल के कुल गांड मारा है, गाड़ी फाइनेंस पे ही है। एक तो ऐसा सीजन ना है, सीजन आवे वाला है गोहूं के, तब तू हरदम वहाँ गले खार गले खार करे रहत हो। रुक जा, बताई देबे ना, चार छह रोज रुको। कैसे बतवात हो? अरे वो दावा वाले। ये बताओ, फाइनेंसर हमार गांड मारे हैं, सुबह में चार फोन करे भे कि पैसा जमा करो किस्तिया गड़िया का है, और हमें ई 4 लाख रुपया लिखा है, तू सत्यार साले वह फोन ले लेबो हमेशा, बाबू बाबू। के हो, कौन बाबू हुए? माने दावा वाले रहे, फोन करे रहे, जात रहे तब वहीन। तो दावा वाले से तू घरे ना बतवा सके रहे, कंते काहे खावे का बतवात हो? अब अब्बे हक गए रहे, तब करीन, तब का करी? हक गए और काव खाए हर दिना बरकता है घूम घूम। हरामी साले, ले है, कापी पकड़ और जा पूरा तगादा लेके आओ। हाँ। हाँ, ई जेकरे, या देखो, 60,000, हाँ। या 40,000, 30,000, ई मोटा मोटा रकम पर जाओ पहले। हाँ। ई छोटका छोड़े रहो, 100, 200, 500 वाला। जा, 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 जल्दी जा। ठीक, ठीक। बैंक के पहिया दुनिया के प्रॉब्लम रहत है। सार गए तो नेटवर्क नहीं रहा, तो साला 10,000 रुपया निकरा। अब और काम रहा साला। यहाँ का बरबरात हो बैठ के? अरे अब का बरबराई ते, गए ना बैंक के पहिया पैसा लावे। मिला? तब मिला तो ये 10,000 पैबे किया। हम जात रहे नैहरे ना, दे दो, हमें बहुत जरूरी काम। अरे रुका, तुहे पैसा कैसे दे दी भाई? मने हुआ गोहूं दावा रहा। मने नैहरे जाई तो काम नहीं लगता। नहीं, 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 वो भैया बिना कहे आए रहा खेते में, है दाई का हम पैसा दी। नहीं भैया के मेहरारू मेरे बीमार है, मांगी न हमार बप्पा, दे दियो हम जाने हो। आवा बड़का, इतना ना कह सकतू तू हमरे लिए? का कह सकी? बकचोदी ना करो, पैसा दे दियो, मैं दिया ही रहा। देख रहा। का हाल? बढ़िया है बाबू। कितना बाकी है इनका? 18,000 भैया बाकी रहा, तो वह बप्पा भेजन रहा जैसे कि तहार। कितना? 18,240 रुपया, तो 240 कहीं ना लिहो, गरीब दुखिया है जैसे। नहीं, जैसे 12 घंटा दाई ना। हम वो सब ना जाने बाबू, या देखो तोहरे आँखी के सामने या लिखा है कि ना है, बिलान दास 18,240 रुपया ना, ना, तो लिखा होई, बहुत ईमानदार है वो। बाकी है। सही है, सही है। तब ले लिहो ना। ये के हुए? मेहरारू हुए हमरे, और के हुए? मैं तो लड़पक्कर हो यार, तू जिंदे हो, उन्हें उज्जर साड़ी पहरा घुमावत हो। असल में ये विधवा रही। हाँ? 3 साल पहले सदिया तय रहा। हाँ। दुल्हवा रस्तों में मर गवा। हाँ। हाँ, तो अब हम इन्हें वैसे ले आए, धरौआ बैठा लिया। गाड़, अब जाए हम तो जैसे वो वका बहुत मानत रही अबहीं। हाँ। अबहीं वका मानत रही, सपनवा में कहियो कि हमें बेटा भगाई देती कि तू जाओ, थोड़ा काम है, आवत है भूत बन के, तो वो हिसाब से इन्हें पहरे पड़त है। बाबू, वका कुल तू छोड़ो। तो जैसे तोहे दिए तो ना ही ना खाना पानी? नहीं, खाना पानी कुल तो दिए थी। हाँ। पूछो चाहे। रतिया में दिए थी? राती में हम 12 बजे खाना खाब। अच्छा चलो, ओका सब छोड़ो भैया, पैसा लाओ यार, हम निकल ना, पैसा जैसे बाबू रुक जाओ चार दिन। बकचोदी ना करो, बहुत है तहार। बाबू रुक जाओ, का हड़बड़ान है हो? मने थोड़ा टाइम नहीं दे सकते मरद को हमरे? अरे दे देते टाइम या ना, लेकिन हमार ये का? हमसे हथवा पकड़ के कहा दे दिया बेटा, टाइम? नाही, कुछ टाइम रुको, ओकरे बाद में दे दी है। कुछ टाइम रुको खाली। 5 दिन का टाइम दे दो बाबू, तहार पैसा तोहरे घरे पहुंचा तोहरे मुंह पर जाई थे जान लियो। हाँ, हाँ, मैडम जी। ठीक है बाबू। हाँ। चलो तब चली था ना? हाँ, ठीक। तू जाओ, निशा खातिर रहो, तोहरे घरे हमारे खुद पैसा दे दिया। हाँ। हाँ, जैसे तो 5 दिन बाद ना फिर आए कब की मुँह मूत मार तुहरे। ना बेइज्जत करो यार, तहार पैसा खाए ले, क्यों सुन ली का कही यार। मैं 3 साल हो गया यार फंसाए हुआ बकचोदी। अरे शांत हो जाओ, दे दी है। चलो ठीक है भाई ना, तू बढ़िया आदमी हो, तू ईमानदार आदमी हो, हम जाई थे, लेकिन 5 दिन बाद भेज दो पैसा। ठीक, ठीक, ठीक। हाँ। भेजवा देबा। अब बताओ, तोहरे कार्य के सारे के हम जबान सुनेन? तो हम का? पैसा ले लिया तू जुरते हम ना। जात नहीं रे। जाओ, मराओ वहीं। हाँ। का हो? अब का उठबो तो नहीं भर बताई हुआ, थका हारान वैसे। कहाँ? नहीं जाना तो मैं। जानी था बिगाड़ू के पूत हो। बैठो। मने बैठी कहाँ? भुइयां में बैठ जाई हम? तो ऐसे आओ, बैठ जाओ, ऐसे हथियारवा पा। बकचोदी करे हो हुआ। तो किताब उताब लिया कहाँ घूमत हो? किताब ना हमरे घरे स्कूल ना आई है। साले लंडूस में ना बतुआओ। लंडूस में खाओ। पैसा है ना सोले जोन बाकी रहो। अच्छा। तब के का भूल गए कुल? हमरे कुछ ना याद है भैया। 14,179 रुपया। ई कौन पैसा हुए? मुँह मुँह तुम्हारा पापा कौन पैसा हुए? जताई, बवाई, लेवा करवा रहा कुल। अब गौवा जनता आएगा रहा तब की। अच्छा, पिछले सलिया वाला, ये सलिया वाला दे दिया, पिछले सलिया वाला बाकी है। हाँ, तब तो का के दी? हम देबे और के दी? तब का, तब दियो, कब देबो, लाओ। अबहीं कुछ ना है, देख लियो। तब यार कब देबो, तेरा टाइम होई गवा। भैया रे, हाथ जोड़ी था, हम तुम्हें रियल चीज बताई थे। हाँ। कि हमरे मेहरारू के सौरी परे वाला है, तो हम वैसे बहुत मजबूर हन। हाँ। तो कोनो मेर निपट जाए दो बाबू, तब ले लो पैसा। जैसे कितना दिन? जैसे जब लड़का पैदा होई, हाँ। फिर छठी होई, हाँ। फिर बरही होई। रहे दो बाबू, दे दो एक महीना बाद, है ना? हाँ। हाँ, ठीक है, चली थे। हाँ, बिगाड़ू भैया से राम राम कह दे। ठीक, ठीक। ए भैया, अच्छा, तुहीं हो बिल्लू, तुहीं हो ना? हाँ, हाँ। हाँ, ऐसे आओ, हल्का सा। हमें तो जानते हो, पहचान का मोहताज तो है ना वैसे। नहीं, नहीं, पहचानी थे भैया। चप्पा चप्पा जाना थे। केकर लड़का हो जाना तो? अरे बिगाड़ू को हो, सब पता है भैया। रुका रहो। 9,360। तो कहा रहे ना भैया, जैसे पैसा एक साल बाद ले लिहो। माने अब बकचोदी ना करो यार, बहुत ज्यादा हुआ था तोहरे सबका। माने 1.5 साल होइगा, एक बार ले, कब यार ले लेबे हुआ? अरे धमकाओ ना बाबू, तोहरे सबका ऐसे समय रहा, बाप दादा तोहरे जानी था बहुत ज्यादा अमीर रहे, समय समय का बात है। अरे तो ओकर कुल के बात ना, लेकिन कब देबो एका बताओ यार, उ तो हम जानी थे रहन। अब देखो जैसे गाड़ी ले आए नहीं, हाँ। चौपहिया, चौपहिया नहीं दुई पहिया हुए। हाँ। तो पैसा जोन है, जोन खर्च होइ गए है, और हाँ। चलत है किस्त, अब जोन भरतिया निकली जमा करबे तुरंत है, तो वह कहते एक साल बाद ले लियो। एक साल ज्यादा हो जाए भैया, अब हम जाब तो मार बप्पा घरे पे लिहे हम। वैसे भाई कहूँ ना पाए यार, चार पांच जगह होइ गवा। अरे तू बिगाड़ू बाबू से बतइबो तुरंत मान जइहैं। का कही? कहि दिहो कि गाड़ी लाए है, कहिन एक साल बाद देबे। हाँ। हाँ। ठीक है, जाई थे, देखी थे तब। अरे ना मनिहे तो बतइबो, मान जइहैं। अरे हाँ। थोड़े कहानी वहानी सुनइबो, मान जइहैं, वो जानत है। ठीक, ठीक, तब आओ। ठीक। बस जमा होइ जाई, लड़का हमार गए तगादा वसूले, सुबह हम किस्त करवाए दी था हर हाल मा। हाँ, हाँ, बिल्कुल कंफर्म है, होइ जाई, चिंता ना करो। ठीक। गोबरे, गोबरा, अरे का भा भैया, कुछ बोलबो? कुछ तो ना, का भो का? कहाँ कहाँ गयो रहा? कितना पायो? नाहीं मिला। नाहीं मिला? केउ दियबे नाहीं करिन। मने काव कहे रहा तू? यार एक जने 200 रुपया खाली दिहिन है। के दिया है 200 रुपया? गाड़ी में खोस ले का अपने तू? मने हुआँ 40,000 रुपया किस्त जमा करे का, 200 रुपया में का होई? केउ दियबे ना के का? केकरे घरे गयो रहा? बताओ पूरा हमें डिटेल। बिलान दास के। हाँ। बिलान दास वैसे नीक आदमी है। अच्छा। ओकर मेहरारू ठीक ठाक है कुछ। हमें मेहरारू ना तुलना दरे है। ना जैसे हमार खाली पैसा बाकी है, पैसा दे दिया, बात खलास। और फिर चिरोजू के घर गए रहा तो उन बहुत दुख बतावत है। का भाई? अरे अब वो ना जानो, बिटिया उटिया उनके। असल बात जे पैसा बाकी होइ जात है, आज से हम नाई 20 साल से बिजनेस करीत है, जकरे लगे ज्यादा रुपया होइ गए, उन्हें दुनिया की बीमारी करे रही। कहूँ मेहरारू तबीयत खराब, कहूँ ससुरार शादी, कहूँ सरहज के तबीयत खराब, उ सब हम नाई दुनिया बोल जानित है। और ओकरे लगा, बिल्लू के लगा? ऊ कहा था मोटरसाइकिल लिहान, पैसा है ना हमरे। मोटरसाइकिल है? हाँ। बताओ, हमार पैसा देब जरूरी रहा कि गाड़ी लाइब जरूरी रहा? पता नहीं, कहा था कि किस्त पर किस्त चलत है हम। तुम्हें इतना हम पढ़ाएन लिखाएन, टाइट बोलो, हमरे घर बोलो। टाइट बोले कवन में टाइट बोले हो? पैसा तो 200 रुपया दिन भर में लाए हो वसूल के। हमरे मने एक बात गोबरे, तू कुछ नहीं कह पैबो, गाड़ी घोड़ा सब बेच खा लेबो। ना करब, अबही तो लड़क पिल्ली पर जाई थे ना। लड़क पिल्ली रहबो तू, बिलान दसवा बहुत हरामी है। ना, लेकिन ओकर मेहररुआ ठीक ठाक ही बोली। हमें मेहररुआ का करे के हो? बोली बाना से। बोली बाना हमें नाहीं काम है। हाँ, कॉपी उठाओ और चलो हमरे साथे। देखी के सार पैसा नाहीं दिया था। तो मूड़ सनका है, मुँह मा मूत मारब एक एक जन के। पैसा नाहीं दे हैं तो बवाले धरा है, एक बात जान लियो। आओ। अबरे, हाँ। पहिले बिलान दास के चलो, मुँह मा मूत मारब। 4 साल होइ गए नाहीं दीन पैसा सार। हाँ। हाँ। पहे। का भाई? बहुत तेज पेट पिरात है। पेट पिरात है? हाँ। का खाव रहा सुबेरे? वह है सगवा, ओ, सगवा। मटर बन जा साला, तो एक प्लेट मटर खाई, कितना खाए रहा सारे? कहन तोरे खा, कहे ढेर खाए लिए। आई था, का आई था, 5 मिनट ही रुको तो, 5 मिनट। खाली आओ, जाओ, हाँ, ठीक बैठे है। तो ही हम। बिलान दास कहाँ गए? है ना, खेते गा है। और तब का हाल? और हाल चाल बढ़िया बाटे। तोहसे एक ठो बात रहा ना, वही दिन आए रहा तो मैं भेज दिहु रहा पैसा, नाहीं देवायो रहा। तुम ना आए रहा तब का करे? तो जैसे हमार पप्पा होते बहुत बुरा झटियान है। हाँ। हाँ, कहा थे मारे बिना छोड़ब ना, अब्बे आई है तब जद बद तुम्हें कही है तो हमें नीक ना तो हमरे लागी। पैसवा ना आए बाटे। तब यही तो आए ना दिए यहाँ दे। ई बात केहू जान ना पावे। हाँ, हाँ, और बइहैं बप्पा तो दइ दिहो। और जैसे ही ले लियो पैसा तो हमार आओ जाही बना रही, जैसे उधार बाढ़ी दिया करो, 100-100 रुपया हमें दिया करो, हमें ना खटका। हाँ, 100-100 रुपया तो हम दइ दिया करब। हाँ, बस। हाँ, ठीक है। जो तो हम जाइत है ना, लेकिन ध्यान रखियो। हाँ, ठीक ना। हमारो ख्याल रखियो। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है तो। के जानी कहाँ सरऊ हग्गे गए हैं बहिन, आए हक्के लौटे। अरे, अब कब से बैठा गोरित है ना हम। कहाँ रहे रे? अब हगहिन गए ना पूछो। तो कितना देर हग्गे में लागत है तुहैं? बहुत तेज पेटा पिरात है बप्पा। पेटा पिरात है? हाँ। ना चलो, हम तो कहते बिलात सो घरा। काहे ना चली? ई बताओ सार, अगर फाइनेंस वाले आइ गए तो ट्रैक्टरवा खींच ले जइहैं, तुहैं वही का पता है लान मुरई। तो खींच लिहैं तो फिर से लिहावा जाई। धरे हो कमाए ना। ये जरा का तो मार दी गोबरे खूंचा, तू मरी जाओ। कहो साला पैसा नाहीं लावत है, मांग जांच के। 200 रुपया में दिन लेके आने बप्पा उल्टुआ। 200 रुपया में का होत है? 40,000 रुपया भरे के तुम्हें पता है। आज कै दिन ओवर होइ गए। चलो चली हमरे साथे बताई, रस्ता में दवाई ले दिया तुम्हें। चलो। बप्पा। का हुआ? अबे कुछ बिगड़ा ना है, लौट चलो। काहे लौट चली? हम काम के हान पैसा लेके जाबे। अच्छा, जैसे ही बताओ, 18,000 कुछ है रुपया, तो जैसे 7,000 दे दिए तब तो। 18 14 पुरनका 2 सलिया पहले वाला जो रहा, ऐसो का 18,000 हुआ है। यह 18 तू खाली बता रहा हो। हाँ। अरे बप्पा। और के जवाब दे साले? तो हम ना जाने रहे, वो कराम में बता रहा, पिछले पन्ना में लिखा है। हरामी साले। 1800 हुआ है। हाँ? ये का हो, 25 पर साल का है? हाँ, ले। कितना है का? कितना भाई? 18 25। हम ना जाए। क्या बप्पा? कहाँ पढ़े रहा तू? कहाँ पढ़े रहा था रे? उठ जा भाई। कमजोर है हम। हरामी साले। कितना रहा? 25? अब 18। 18। 43। हाँ। 17,000 आते तीसरा सलिया। 60। 60? हाँ। अरे, इतना रुपया बाकी है। बाकी ना है, वैसे मूड सनका है हमार। अब ना। याद है, 1122 रुपया। हाँ। कितना है क्या? 6122 रुपया। अब नहीं हुए, 61,000 है। हाँ। हाँ। ये पन्ना खोले रहो, ले पकड़ो इसे। कहाँ गए? एक को दिखा ना है। कहाँ गए हो बिलांदा? का पता ना हो, चलो लौट चला जाए। अरे उनके दुल्हन हुई अपना ना हुई तो। कहाँ गए बिलांदा? इनके पापा, इनके खेते गा है, है ही नहीं। कहाँ गए? खेते गा है। अकेले हो तू घरा? हाँ। फोन लगाओ। मोबाइल ना है हमरे। मोबाइल ना है? नहीं। साड़ी तो पहरे जैसे यहाँ पर है कि रानी हो, और जान पर है कि गए रहा कहूँ हुआ, नैहरे से आवत हुआ, पैसा जी बजी हो। तो नैहरे हाँ, बिगाड़ू बाबू। बैठो। ये बताओ, 4 साल होइ गए, पैसा काहे नहीं दिया? पैसा नहीं, नहीं दे पाए। काहे नहीं है? खेत बेच डालो, नहीं है पैसा तब। आ, तो खेत काहे भी? तहार बाकी है कि हम खेत बेच दी हो? कितना? 61,000 22। 22, 61,022 रुपया बना। ये कमर में तोरे भांग वांग खाए हो, इतना 18,000 बता गए रहा। या सौ खाली 18,000 रहा। तू कौन मेर जोता तो खेत के मतलब मार के 18,000 हम बेल के जोती 17,000 थे भरवा हमार। हम एहन काम नहीं करे साथ जग पंचा। ये सारे इतना हरामी है, जब कहबो एक बा हमार तो साथ समराय देत है जुड़ता है। काहे ना समराई? तो ओकर पैसा ना जोरो ना। हमार काहे मतलब है? हमार कस्टमर जितना है, हम जे के जोतब शिकायत नहीं लागी। हम उजर वाला काम नहीं करे, हम अच्छा, दोनों ठीक जरा है। कहे साथ जो दे है, ऐसा लेकर पियन दे धप से और चीर दे, तो गन्ना गहरे हेलो, कोई जाम पे नहीं कर। इतना पैसा राम रे लगे, ले लो, बाद में और दे जाए। कितना है? 7,000 है। अरे धइ लो 7,000, हमें नहीं चाहिए 7,000। ले लो। गरमाओ ना बाबू। एक झापड़ मार को बड़े बीच में तू बोले ना बिल्कुल। चुप्पा बैठा रहो। ये लड़का ठीक दिखाई पड़ता हमरे। का ठीक? हाँ, तोहार लड़का बहुत ठीक बाटे। अच्छा लड़का दुनिया के परपंच नहीं, 61,022 रुपया चट दे निकाल के दियो। ए बप्पा, का 22? 22। तोहरे बुढ़वा हलाइस। बुढ़वा हलाइस, आधे साले हिया। जब अपन पैसा जो हमारे बुढ़वा जब ये सब ऐसे कहा थे छोड़। तो जब खुद बूढ़े तो बूढ़ कहाँ हलाई? हाँ। जवान हलाई ना हलाई तो। कहाँ हलाई? अरे खेते में, अरे खेते। हलो, लई लियो महाराज, बाद में लई लियो, 4 दिन जा, जा, सुनो, ये बात कही कि उस कहबो तो ना। सुन लियो, कान खोल सुन लियो, ई 7,000 मा काम नाई हुए भरे है, 61,000 रुपया पूरा चाही। तू रख ले बाबू। और के? रुको, पैसवा तुम्हें मिली, लेकिन हमार बतिया सुनो। हम ना रखब। हमार बतिया सुनो, एक बात कही कि उस कहबो तो ना है। का? छउआ करे मुंदी बियाबो तो ना है। कितना हरामी साले। कहू कहत बुढ़वा हलावे, कहू कहत कि झउआ तेरे मुंह अच्छा, बताओ। शुरुआत कहाँ लगा, कहीं तो कह दो टिठुआ। तो जैसे हमारे पप्पा उतना बड़े, झउआ तेरे कैसे बियाइहैं? हाँ, झउआ तेरे बियाबे। हाँ। अहाँ बियाह कैसे तारे को मेहरारू होई रे? हाँ, यह बतिया है। हमें पैसा आज चाहिए, आज। तब कहाँ जाई हम गाँव में? हिलत ना है, बगैर पैसा ले दिया। हम पैसा ना। तो मने हम पियड़े में फरा बाटे जौन जाए हिलाए लाई का? सुन लियो बात हमार। फाइनेंसर हमरे गाड़ी में डंडा किहा है, हमार गाड़ी फाइनेंस पर ही। तो तोहरे गाड़ी में डंडा किया है ना, तो के किया है भाई? मतलब बांस वास के डंडा किया? हाँ। बांस का ना, एक बात के चलन कही थे, फोन आवत लखनऊ से हमार, जमा करो, जमा करो, नहीं गाड़ी खींच ले जाब। तो दे दे। हमार गाड़ी अगर खींच ले जाई, मोच हमार बन जाई। तो तोहरे मोछिए ना है तब का हो? काहे ना, छोट है, गाली है। कैसे ना बतवा, पहले पक्का कुल बात उल्टवा सी बतवा। पैसा निकालो, पैसा निकालो। ई नाई चाही, पूरा 61,000 रुपया दी। हम अबहीं नाई दे पाए, सीधी सी बात, 15 दिन, तुम्हें जो उखाड़ को जाओ, उखाड़ लियो। उखाड़ लियो? हाँ। हम तो नाई जानतो, बोले अंदाज हम कितना हरामी हन। तोसे बड़ा हरामी हन। का हरामी हो? का कहले बहुआ तो जा पूछ लियो, जैसे मना कहा है। गोबरे कापी पकड़ो, चलो हो घरे हमरे। अरे हम हाँ, ले जा मेहररुआ का। हे बप्पा, हे। हाँ। कत्ल हो जाए भाई। करो खून कत्ल तू। ज्यादा नहीं हुआ था? कुछ होना ज्यादा हुआ था। ले चलो, कोई रात रखा जाए तब लेके आओ। ना, ना ले जाए भाई। हम ले चलो, हम ये बात पर सहमत हैं। दो रात ना रखा। हाँ। जब हमारे 61,000 कितना? 22। 22। रुपया दे दे हैं, हाँ। तब मेहरारू लेके आई हैं। नाई बप्पा मेहरारू अपने घर में रखिया। हम नाई जा। 61,000 इनसे हम वसूला, 22 तू। हाँ। हाँ। तू ना वसूल पे लाला, अबहीं तोहार उमर कम है, हम वसूला। ए कवन तू बात कर, तो मेहररुआ हम ना ले जाए अब। कहाँ ना ले जाए? काहे? पैसा दियो, ना ले जाओ। लाओ, गाड़ी में तुम लाओ। तो ये कौन बात है कि हमरे पैसा तो मेहररुआ को हमरे? हाँ, ले जा मेहररुआ का। तो जहिया तोहार पिराई, जहिया तोहे भारी पड़ी कि मेहरारू हमार दूसरे घरे ही, जहिया खेत बेच के लाए तो पैसा दइके तो मेहरारू ले। जैसे एकर खटका ना करो बाबू। हरामजादी, कम हरामी ना, वही दिन पैसा रहा नहीं, घरे दइ दी। कुकुरनिया, जाओ अब, घर से तब पता चली। जैसे तू खटका ना करो पप्पा, कुछ ना करी है, जौन करे के हम करब ना। हम नहीं चल सको रे, आओ तू बतवा का आराम। नसबंदी तो हम तो चलब ना। छोड़ब भला। कैसे जान के चिरौतिया सार की बिगाड़ुआ वाले हैं, तगादा करे भाग के सार घर छोड़ के। अब पता ना बप्पा, अब का तो हम कुछ ना करें। कुछ तो कोई बतावा। ना, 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 हाँ। ना, ना। अरे मिल गए तो यह मिला साला। हाँ, ये कहाँ हो बिगाड़ू? कहाँ? बिगाड़ू दाई, ये बताओ। हाँ। खेत जोताए लिहो, गोहूं दमाए लिहो, तोहरे बाप के कर्जा रहेन हम। अरे भैया भाई, 4 दिन भाई हमरे लड़का पैदा भा। लड़का हुए तोहरे, चाहे बाला हुए, हम हम्मे नाई बाझा हन, हमार इज्जत संभार के, हाँ। जतना पैसा बाकी हो, सब पैसा दे दियो। तब बताएन तो रहा लड़का बस तोहरे की हम तो नहीं बताए ना पप्पा कुछ। हम तो कुछ नहीं बताए ना है। बताए नाहीं होत है। गाड़ी अगर हमारे खींच जाई हमरे मुहारा से, तो हमारी इज्जत चला जाई। मालिक, रहाई दियो, हमार लड़का कौनो मेर पर मेहरावन मेर, मेहरा है पप्पा। मेहराव ना। हाँ। पैसा है कि नाहीं है तोहरे? नाहीं है। नाहीं है? हाँ। तो एक काम करो, गोबरे, हाँ? ले चलो इन्हें घरे, हाँ। और सब सारन से गन्ना गोड़ाओ। आज हमार नियम यह है, हाँ। कि जे पैसा नाहीं दे हैं, जे का घरे लाओ खींच के बस। मने ई तहार कौन जबरदस्ती हो बिगाड़ू? पैसा बाकी हो ना? हे बप्पा, तो हे बाकी है बप्पा। तो काम तो पैसा बाकी हो ना, मार डारब। हे बप्पा, हम तो कहते हैं इनके तू मारो और मैडम के हम। काहे? मतलब मारे हो, हाथे से मारे हो। हाँ, लाठी पर हाँ। इनके सबके ऊपर। तब कौन मैडम रे? अरे एक जनी हिन। बिलान दास के दुल्हन का पकड़ लाइन, 61,022 बाकी रहे। कान खोल, इनके देखो, कै रुपया है तो पूरा देखो, तब बताइए, आज मुंह में मोत मारा। हम ना देखब, हम। देखो, 17,000 पर साल के हुए। हाँ। 13,000 असौक हुए। ई कहा एक आशा वाला तो पैसा दे दिया ना, बेईमानी करत हो। साले गोहुआ दायन 5 घंटा लाग रहा, गन्नवा बुआन कानी खींचन, रोटावेटर से जोतन, कहाँ गए को रुपयवा? ई बताई दियो, हमरा जब दुइया अहे बप्पा, खेतवा है बाबू, तो तहार 5 घंटा जोतवैया कहाँ लाग रहा? ए बप्पा, जौन इनके मेहरारू लेउआ कराइन रहा। हाँ, और मेहरारू जौन लेउआ कराइन रहा, तू ना रहो करा। वाह। 2 बीघा खेत में तू 10 घंटा लगा दे, तो ओकर पैसा दिया। बतना गए, 6 घंटा जोते रहा बप्पा, कितना मेहनत लागे। हमसे चाहे 1 बीघा खेत हुए, चाहे 2 बीघा हुए, हमें जितना देर आदमी जोताई होता, देर हम जोता। यक्को घास मने ना छोड़े, ना मेहनत हाँ, हमारे बप्पा। आयो रहा। का हम सब सुन लियो, जब तू परदेस से आयो रहा, यक्को घास रहा हमें। हाँ बाबू, ई तो सही कहा था, यक्को घास नाहीं रहा। तब ट्रैक्टर हमार बहुत पावरफुल है, जहाँ पे अलग अकरे जाई, सियव नाहीं जानत है उ चले का। अरे यार, तो ई गिरवनिया तो छोड़ो, जा रहे हैं ना भैया, सामान लो, बरही ठाने हन। वो बरही छठे में ना बाझा हन, तू चलो घरे, हमार गन्ना गोड़ाई दिहो, और जब तक पैसा ना तरी, जब तक घरे ना आवे, तो कान खोल सुन लियो। किडनैप है, हाँ। किडनैप। आओ। पप्पा। ठीक ना करते बिगाड़ू। एकर पलक खराब हो चुका है, बदलवाई दी। का करत रे बिट्टुआ, यहाँ आओ। बिट्टुआ ना है, अरे बाकड़ बिल्लुआ नहीं हो, बिल्लू ना हो। अरे बिल्लू बिल्ला ना बात हो, इतना प्यार से नाम लिया बे। कॉपी खोलो। 31,314, 14 छोड़ दो, 31,300। ये 31,000 कब होइ गए? पैसा काहे नहीं दियो? 9,400 कुछ रुपया वही बताई गे रहा। कई साल ऐसा बताई रहा हो? 4 साल होइ गए, बाप तोहार मर गए, तगादा बाकी है, के दी? तब जा बाप से लियो, बाप कराए रहे तब। बाप कराए रहे? हाँ। और हिस्सवा के लीन हमके, खेतवा के लिया? बप्पा लाड़े तीन के ओकर केउ ठेका लिहा है? और खेतवा के लिहा है? देखो, किस्त पर हम लाने गाड़ी, बाबा हमरे रहते बीमार, अब दवाई उन्हें लेके जाए रहते तब का करी? तोहार बाबा मर जाए, तोहार बप्पा चले गए, तब और का? तुहू दुनिया चला जाओ, हमसे उसे तनको मोहब्बत ना है कोई से, हमें खाली अपने पैसा से मोहब्बत है बस। तब पैसा से जब होई तब आइ लिहो, का बकचोदी करत हो इतनी? देखो, बप्पा उल्टा बोलत है। छोटी मुँह बड़ी बात ना करो ना, एक झापड़ मारो तो 32 घुमड़ैया खाबो, एक बात जाने रहे हो। नाही, हम तो चुरिया उरिया पहिने हैं ना। हाँ, चुरिया, चुरिया मार साले, ते मार, मार। ते सारे मार कर मेरे। मार, मार। ते मार करे, मार अरे ना, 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 हमारी मन ना है। हाँ। बकचोदी करत है। ऐना घत बिटिया, पैना घत बात। ससुर नहीं का 3 दिन का बिटिया जमा लो तो हमसे। बिटिया हटो, ना हम लड़का हुआ। कहाँ जाता साले बे? कहिया लाए गाड़ी? हमें 2 महीना भवा है। तो पैसा दिया जरूरी रहा कि गाड़ी लाए जरूरी रहा? अब बाबा हमरे पे मर जाए तब का करी हम उनका? अरे बाबा बाझान के अपने पैसा बाझान। इस सार हरदम बाबा बाबा का भवा तोरे बाबा के? बाहिर है उनका, लखनऊ से दवाई चलत है, समझो। ई बताओ, जिंदगिया जी लिहिन 90 साल, झाट ना उखाड़ पाए ना, दवाई के के झाट उखड़ेबो, उनसे का करी हो सुन का है? जैसे बतिया ई है ना, जब रेलवे में रहे, तो भाई पेंशनिया तो आवत है यही से। पेंसिल आओ चाहे कलम आओ, से ना मतलब है बप्पा। ए गोबरे, ई है साला बकचोद। हाँ। गाड़ी ले चलो के। ए! गाड़ी लेके तो लार मोहम्मद चाबिया के समझो। सारे वाला का मोहम्मद बप्पा, हाँ, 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 वाला। मोहम्मद है सारे। कितना बड़ा है का सारे? हाँ, बस, कितना बड़ा है रे? ले जाओ बाबू, हमारी मन है। हरामी साले। साले मोहम्मद मोती है। जाओ ऐसे साले हरामी। चल गोबरा गाड़ी घुमा। झाट भरे लइका लबर लबर सार करे है। पैसा वही नहीं होते हैं, तब ले है गाड़ी का। गोबरा, हाँ। गाड़ी आगे कर, आगे कर। कुंडी खोल। कुंडी कहाँ हो तो? अब? पल्ला खोल बे सारे, निकाल दोनों मिला, बाहर कर। चल रे। बैठ, बैठ, बैठ सारे, बैठ। चल हरामिन। बैठ रहे, बैठ। बुरा ना माने बाबू। काका ने का बोले रे? कुछ ना कहे ना कि हरामिन भागो ना, कहो ना तो गोली मार दियो। भगी है, हाय हिम्मत भागा है। बस। काहे तरह मुड़वा के रे? का हो बाबू? का हो? साले, यार आओ। का है मैडम? कुछ ना। एक काम करो, गोबरे, हाँ। ई सोटा लियो। हाँ? पकड़ो बताई। हम ना मारब बप्पा, एका मेहरारू का हम नाय मारब, कौनो कीमत पा। ये काम तो हम मारे के ही था कि मारो। हले सारे, एक कुदाल पकड़, कान उधर। गोबरे। हाँ। जौन 3 बीघा सींचे ना, हाँ, गन्नवा, हाँ। वही में ले जाए के। हाँ। भिड़ाओ है का? हाँ। और ना कुछ आसकी दिहो, हाँ। ना पानी पिए जाए दिहो, बहुत, यानी समझ लो बिल्कुल टाइट पोजीशन नहीं। हाँ। जैसे कुदार बंद होई, हाँ। पाँच सोटा गाड़ी मारे उन्हें हुराई का है। हाँ। हाँ। बस। और अगर यक्को गन्ना के पियर कट जाई तो डाल दियो। तो ई यहाँ से डालो। मोटा है। हेतना जाए पावे अंदर। हाँ। हेसे ज्यादा ना जाए। 7 इंच। हाँ, बस। ई तोहरे ऊपर है। अगर भाग गए, तो जान लियो, मार डालब, छोड़ब नाहीं, ना जानब कि लड़का भाग यहाँ कसम, हमा मुद्दे बिन हाँ। तो हम का समझे हो? सुन लियो, अब हम जैसे अब खाना पानी, खान पियन है, हाँ? तो अब जाए थे आराम करे हम मैडम जी के साथे। ना बप्पा, ई ना ठीक परी। का ना ठीक परी? अच्छा, हमें ठीक लागत है कि तू जाओ दूसरे मेहरारू के साथे सो, बड़ा जवान लड़का ही खड़ा रहा है। मने सारे घरा में बंद कइके हम आराम करब। अच्छा, हाँ। कुछ गंदी बात ना है बप्पा, गंदी बात बिल्कुल ना है। हम गोबरे मार बैठा, हम ज्यादा अश्लील बात के होत हो। चल रे, हाँ। चल सारे, चल। बप्पा से साले तू जबान लड़ाइबो? नहीं, नहीं। हाँ। चलो मैडम, घर में चलो, आओ। निकरो ना साले लोग, क्यों बाहर, ना तो गोली मार देब दोनों जन का। हरामी इन्हें मैडम जाना रहन, ये हमार मूड़ काट लीन, हमरे बप्पा के साथे हुआ गई सोइन। काव काव हम इनके साथे सोचे रहन कि हम यह करब, वह करब, लड़के बच्चे पे। कहाँ रहे बप्पा? कहाँ रहन? हाँ। कामे से गएन ना। अच्छा, वही। हाँ, कहाँ रहे हो? ये बताओ, अबहीं तोहें जाए टाइम नाहीं भो खेते में? ओका साले तू लाए है घर मा बैठावे खातिर? हाँ। हाँ। ले जाए चाहे कोड़ा, चाहे कितना गोड़ गए रहा कल यहाँ। एक बिस्सा गोड़िस रहा। आज सारे खाना पानी कुछ न दिहो। हाँ। ना धन नहाओ सुबेरे संझा भर। हाँ। बुलाओ सारे लेके जा। साले हुआँ बैठ के मजा मारत हो। ये बताओ, भैंसा घत पला हो, कितना खेत गोड़े हो तू? ये नहीं जौन कहीं ना तौन गोड़न। नहीं तो 3 बीघा के पटिया है, होका कुदरिया कहाँ है? इज्जत से जाके पूरा फाइनल करो। हे बकचोद साले, हमरे मेहरारू छोड़। एक तमीज से बात किहो। तमीज से नहीं, बहुत मारब, छोटा देखा था। नहीं सारे, अपन पैसा ले ले मेहरारू को हमरे। हाँ, पैसा दे जो ले जाओ। ला। हाँ, तो अपन पैसा ले। कपिया गोबरा, कपिया गोबरा। वाह दे वाह। कपिया का हो? जब बताए रहो 62,000 तब। हाँ, तो चलो, हाँ, पकड़ तो अपन पैसा ले ले सारे, मैं मेहरारू दे। पूरा पैसा लाए हो? पूरा लेके आए। गोबरे निकालो, निकालो। चल रे, हरामी। ये कमाओ अगर पहले क्या होते हो? चूतिया साले, हाँ। तो हम देख लेब, गोली से मारब गणियम तोहरे। अरे पैसवा दिए दिए तब करो हर। ऐसा हम पैसवा नाहीं दे दिया भाई। हाँ। हम पूछब, पैसा काटा बात 4-5 दिन से राखे रहो। जस कुछ कहीं तो नाहीं तोरे साथे रे। हम बताई था बाबू। ए, गड़ियम खोस के खड़िया जब ऐसे हुड़ गा। तू भड़वा सड़वा हमसे ना बोलो, हम अपने मेहरा के ऊपर विश्वास। हाँ, पूछो तो पैसा दो, खलास करो। कुछ गिन तो ना है रे। आय? बीमार, बताई? बीमार ही, बीमार ही। अरे बोलबा कि मुँह में यहाँ ऊ हलगवा। काओ? आय? वो का ना जानो। बतवाए दो दोनों परानी, हमसे ना मतलब, हमारा पैसा पे करें, जाए अपने घरे। का भाई, का भाई बताओ कि चला जाई हम। कुछ किहन तो नाहीं है। देखा काव किहन है? काव किहन है? नाहीं तो का बतावे बोला है। बतावे चाहे ना बतावे, हमार पैसा देबो तब ऐसे जइहैं वहीं। तब नाहीं बोले है तो हम जाई थे, नाहीं लेके जाबे, तू राखो इन है। हमार बप्पा रोक के है कि जब पैसा ना दिया तो लोग बोलबो तो गोली मार दिया। बोल दे, एको लफ्ज अगर हिम्मत होता हो। तो हम ऐसा नाहीं दिया, 4 दिन राखे हो, तू कुल काम कइ लिहो, वो हम 1000 रुपया दिन का हम नाहीं दे पाए। 1000 रुपया दिन का? हाँ, 5 दिन का पैसा नाहीं दे पाए। कुल काम का हो? 5000 नाहीं दे, कुल का, कुल का? 5000 कम दियो, 55,000 दियो, ले जाओ। अब बप्पा यहाँ झाड़ सुलगा से तू तो कह रहा कुछ नाहीं करा। चुप! बोल से जबान ना लड़ाओ। तो एक चीज इहो बताई दिए करे, होइ सके तो कहि दियो। का हो? 2000 और कम दे, 2 दिन बाद आई। वो ठीक है। सार बड़ा हरामी हितरे तय। चुप रहो गोबरे। पैसा कुछ काम रहा बाबू हमें। जैसे 2 दिन के अब की नया ऑफर है, 5000 माइनस हो जाई, 50 में डील हो जाई। हाँ। हाँ। अच्छा, 2 दिन हमरे ले रहा पप्पा। जोन है तब का करबो पैसा, जाई तब हम। 50,000 दे दियो, 2 दिन और रहा हमरे घरा। हेलो। और 2 दिन के बाद तीसरे दिन तोहरे घरे छोड़ देबे। अब हम जात हई पहले। तू अपना देखो हो भाई। ऐसी हो। देखो, 50,000 है। चेक करो पैसा। अरे, तही तरह कुछ का जाने रहे, बड़ा, बड़ा नीक बा। चश्मा हमार टूट गया ना, तो यह चश्मा निकाल के आँखी में पियल देब तोहरे। बकचोदी का। अरे, पप्पा है 50। 50 है? हाँ। अरे, जाए रहे। सुन ले हो। आज और कल है। हाँ। परसों तोहार मेहरारू तोहरे घरे पहुँच जाए। अरे बप्पा, हे। एकरे घरे, एका, एका लाख चट्टो, एका। अगर तोहार इच्छा कही तो हमें पैसा दिया कर, जब तक मन कही, जब तक। हम यही रहब, हम जाबे नहीं करब इनके घर ही। हाँ। तोहरे ही लगे रहब हम। हाँ, बप्पा, बस। तू हटो। अरे, पैसा ना हटो, दियो। बप्पा। ले जाओ, अपन पैसा चाटो अब। ई तू काहे के नरत हो? साले बाप खड़ा है, समना बकचोदी करत है सार। जाओ, अपन पैसा लेके चाटो हमें तू। किस्त वाइज पैसा दिया करे, रखे रहो। पैसा कैसे? साला गाड़ी वाड़ी हुए रे, किस्त वाइज पैसा दिया करे। हमें जरूरत है पैसा का। इन्हें पैसा हो ना दिहो। हाँ। हम तोर मेहरारू बन के रही। राजी हो तू? हाँ। हम अम्मा ना बनाई। तू ना बनाई लौटा, जानत होशियार है ना। तब का? अम्मा ना बनाई। अम्मा अगर नाई बनाइबो, अम्मा अगर नाई कहबो, तो जवन धना है बेदखल कइ दिया, अब लौड़े मिल जाबो 2 मिनट में। एक बात जाने रहे हो, अम्मा कहाँ एक परी? एक दिन के बाद बप्पा। कहाँ एक दिन के बाद? सुनो, अभी बुढ़वा पे यहाँ रहो तू। हाँ, रह लिए हम। हमें ना कोनो टेंशन। हाँ, ठीक, जाओ। हरामजादा। जाओ। हराम। ए, पैसा दियो। पैसा हमार दियो। हमार पैसा दे दियो। हमार पैसा दे दियो बाबू। लियो, पूरा पैसा लियो, जाओ। जाओ। जा रहे, जा सारे गन्ना को। जाई तब ही लागे बिहार, नवा माल लेके आए, टन। दुनिया में जाओ, सबसे ना मतलब है। अब फिर काम लागी, फिर जोतो बोयो, फिर ले आओ बुढ़ चोदी। तोहरे हम मुँह में ना मुते आई बाप। हम मैं लतखोर मनई काम नहीं है। यार बताओ, हम का कहित है? का? फिर जोते बोए उधार रहा, जो नौकी लाए फिर ले आयो तू। असल बात हमार मेहररुओ नाई ही, मरी ही। हाँ। ये लड़का पैदा भए जैसे मर गए रही। अब उ राजी ही हमरे पर, हम राख लेब और ट्रैक्टर पैक्टर बेच के खाब अब। लंड पर जाए जोताई और गोड़ाई। हाँ। यहो ठीक। हाँ। हाँ, यहो ठीक है, वो जाओ। मिल जाए। तै जा सारे, पहले तै जा, किस्त वाइज पैसा लिए थी। जा सारे, भागा जा, तो गोड़ा करना। आओ।